का भइवा? हाँ भैया। यार, सावन तो आइ गा, कतौ झूला उला परे कि नाही? अरे यार, सावन के झूलों ने हमको बुलाया, हम परदेसी घर लौट के वाह भाई वाह, क्या बात है, क्या बात। चला ही बगीवा में देखा जा, मस्त मस्त पेड़। पेड़ और देखे यहाँ? एकदम मस्त है। का भइवा? हाँ भइवा। पेड़न पेड़ तो है भाई। का पेड़न पेड़? अरे का अरे यार, तमाम पेड़ है। अच्छा, हाँ, बगीवा में। यार। तमाम पेड़ है भाई, कितना मस्त मस्त, देखा कितना मस्त डारी है यार। डरिया ठीक तो है। अरे वाह। झूला डाला ठीक है ना? हाँ। एक नंबर पेड़ है। एकदम मस्त पेड़ है, चला यही महा जुगाड़ बनवा जाए। अच्छा, एक काम करा, जानता है? हाँ। चला जाता है, रस्सी लेते होते घरा से। यार, रस्सी लावे हम जाई? जाते तू ही लेते होते। अब भाई माई चिल्लइहैं। अरे यार, चिल्लइहैं काहे का? हमार माई बहुत गरियावत है। अब भाई माई बहुत बिगड़ी है मेरे। बिगड़िहैं ना यार, चुप्पे चोराइ के लेके भाग जाए। चला ठीक है, जाते हैं, लेके आओ। ठीक है, अच्छा, ठीक है। देखे रहा होता है। हाँ, ठीक है, जा लेके आओ। गजब मस्त डारी है यार। हाँ। लम्फे खूब मस्त, मस्त पेड़ है, एमा झूला डारे, मार दे झूलनवा, लम्फत रहा है, भौजी के लहंगवा उड़ जाए। ए भइवा, हाँ। रस्सी ला दे यही। रस्सी लाया? हाँ। कबे कहाँ रहे इतनी देर से? माई चिल्लात रही का करी? घंटा भर के तो हाँ माई से चरचराबे करत, कानी कहूँ करवाए चबाए रहत। भुसैला में रखा रहा रस्सिया। भुसैला में रखा रहा? चिल्लात रही लेके भागे, और का? तो हाँ माई बर्रे सवायन रहत। का करबे अब, माई हो सबके होती वैसे। ना, यो ज्यादा, ज्यादा ही चरचरात रहा। और रस्सिया ला दे पटरवा। पटरवा के व्यवस्था होए, पहले रस्सिया तो देखबू। ना, रस्सी देखा, पहुँच जे कि नहीं? हाँ, रुक जा, रुक जा, तो बतावत ही का हम। कब इतनी देर ये रस्सी लाऊं लगा दे, तो माई ऐसे चरचरात रहती। तोहरे माई का करत रही हैं? अरे माई का करत रही? माई वो एक बात ना करा करा, बता दी। तो ये कहे तोहरे माई बर्रे चबाए रही चरचरात रही। तो तोहरे माई का चरचरात नहीं, ज्यादा ना बोलो, मारपीट होई है। अरे यार, चला ठीक है, दोसैया, एक बात छोड़ा, चला, एक आज के बाद बोले ना, माई के ऊपर ना चढ़ा जा। माई हरामी सबके होत। हाँ, बता दे, चला। हाँ, एका देखा डारी एका तो बताई हम। हाँ, बाबा। देखा यार, कैसे दावा जा ना। डारत तो ही और कैसे डारी? हाँ, डारा। रुक जा, अब की लम्फा के बहाव। देखे नहीं पार होइया पेड़े। पेड़वा पार ना होए यार। रुक जा सारे। बस तोरे बस रहा दबा लग, हम बहाव के छोड़ा। अरे ए बड़ी आई यहाँ बहाव वाली, देखा कैसे बहाव, हटा दिखाई, हटा। देखा, देख लिया, देख लिया, तू ही बहा लिया। अरे यार। इतना बड़ी दमदारी है यार, खाए के आई है। दबे नहीं बस का करी। हाँ। रुक जा, जा फिर अंजाद ले दिया। अंजाद ले, अंजाद के की डाल अब की मार दे फाड़, ये देखे अब की। हाँ, देख, देखा तई वहीं। बड़ी दमदारी है तू। या, या डार के, हट सारे। अरे यार, हट, कहाँ जा, जाते पल्ला लेके आओ, हम डारत ही। अच्छा ठीक है, जाते लेके आओ। हाँ, जाते पल्ला लेके आओ। हम झूला डारत ही। रुक जा। ये सबके सहूर नहीं है सर। का बताई सारे, कहाँ भाई व्यवस्था करी। ए यार, अब की आवत होए साथ पल्लो लेके भाई वो चिल्लाए। अच्छा, अब की आ जाए। अरे, अब की आवत आई के डार दे हम। डार दे तई। अच्छा। ए भैया। हाँ भैया। पल्ला ला दे। कबे पल्लो, कबे ई हमरे सिनेमा का पल्लो उखाड़ लाए कबे? तोरे सब क्या है? तो सारे कहाँ से लेके आवत हा पल्लवा? अरे हुई रखा रहा, उचार के लेके भाग ले है। कबे रसोईमा में हमरे माई खाना धरे रही, आ तू पल्लवा सारे उखाड़ ले आया। तोरे माई चिल्लात रही, का करी? तो खनवा खा लेना, तो माई बहुत गरियइहैं, सारे डंडा से मरिहैं। कुछु न गरियइहैं यार। कहो भैया, हाँ? तोका इतना दरेग नहीं लाग यार, हमरे रसोईमा तू केवड़वा उचार डाया। अच्छा। अलग चलावत हा, खाना धरे हैं, माई हमरे बहुत गरियइहैं भाई, बहुत मरी। कुछु नहीं देखता है मैं, यह देखा ताला लगाए के आवा है। अरे यार, का बे तलवा ते लगाए यहाँ केवड़वा सहित उचार लाए यहाँ सारे हुआँ मोहरवा तो खुले होए। कुकुर न जइहैं। ताला मार घुसलम धइ के आवा है। का बे? ताला मार के ले आई, घुसा के चाबी धरे हा। आई तो जौना हुआँ तो मोहरवा तो खुले अपने है। कहे रहा जा लइके आवा, तो तोका हम कहे रहे कि हमारे रसोई में केवड़वा उखाड़ लाया। जानता भाई बा? हाँ भैया। हम तो लैट्रिन के जौन गेटवा रहत है, हाँ। ओका उचरवइया रहे, लेकिन उ बहुत सार मजबूत ना उचर पे ना है बा। ई बरे जहाँ खन्नो बनत है, एक लात मारी उचर के भन्न दे, ले चला है ताला मार के। लैट्रिन का दरवाजा तू उचरवइया रहा, सारे कहूँ जो ना हमरे बियाहे के कमरा वाला उचरवइया रहा, तू रसोइया उचार लाया, कतौ और पल्ला नहीं पाया। अब इहे सही दिखावे बा, तोरे अम्मा जो ना चर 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 करे नहीं, लग भागा उचार की है। यही सहूर रहे तो तू एक दिन हमका घरे बाहर निकलवा देबे। हमार माई बहुत गरियावत, बहुत मारत। अरे, वो तो हमरो माई चरचरात ही, का करबे? जानता का भैया? हाँ। जब तोरे अम्मा चरचरात रहत ही, हाँ। हमरे बाबू के लेके भेज दे चरचरात। अच्छा, तब रस्सी बहाव त हम एका दोनों पल्ला पकड़े ही त रस्सी बहाव। चला ठीक है, पल्ला पकड़, हम बहाव दे रस्सी। हाँ, बहाव रस्सी। का रे, तोहका हम कहत है, ओ पे रस्सी बहावे कहाँ कि एका कहे पर डरिया पे बहावे का? कौन तो कहे रस्सी बहावा? कहे रस्सिया बहावे के डरिया पे। हमका का पता का कहत है, का नहीं। ओका रस्सी ले ना, डारी पे लेके आ, बहाव। फिर लेके आई? और का करबे? लाओ ते। बिना ऐसन लाए, बिना बहाए चला जाए। खाना ला, बहावा अपन। तू बहावा। नहीं, हम बहा दे, उल्टा चली जाई। अरे यार, तू गजब मनई, हाँ, बहावा। अटक गए। अटक गए, अब एका पकड़ावे का है। रुक जा, रुक जा। ए, पलट दे कहा, ऐसे झूलना पड़त है। अरे, पहले रस्सिया तो डरबे। हाँ, रस्सी डारा। जानता भाई वो? हाँ। रस्सी डार दे, पटरा डावे का है बस। रस्सी तो यार ठिकाई गया, लेकिन अबे ऐसे थोड़ा होए ससुरा, एक ठी और डारे के पड़े, एक, नहीं, एक में काम चल जी। एक में कैसे पल्लवा कहाँ रोकबू? पल्ला रोक दे भाई, मेरे पास टैलेंट है। टैलेंट नहीं, घंटा है। चंदन? टैलेंट भाई। एमा एका जना, एका एक पल्ला और रहे, नहीं, कहीं एक पल्ला डाल दे तो ऐसे झूले, ऐसे झूला जाए ना। एक पल्ला में कैसे लगा दे, कैसे पल्ला लगाऊंगा? नहीं, जौन बाबू हैं, उनकी दीदी ऊपर बैठा के झुलाए रहे एक दाएं। को भैया? क्या हो तू सब? का भो? का करता है मैं? झूला डावत है भैया, सावन आवा है यार। हम उसे कुछ झुलोबे कि नहीं? काहे तोका झुलाई भाई? अरे पेड़वा मरो हिस्सा है। अरे पेड़वा में हिस्सा है, हमारे झुलनवा में नहीं ना। नहीं तो ये कह दिया हमरा हिस्सा है, तोरे के डार ना रही। तो हाँ, हिस्सा वो कहती है। कौने कहती है? वो कहती है। तो हाँ, हिस्सा वो कहती है, हाँ। डार ना रही, हमारे डार वो कहती है, तो हाँ, हिस्सा ज्यादा ऐंठा जिन हम। हमारा सबके हिस्सा है कहती है, ठीक है ना? हमारा हिस्सा ये कहती है, झूला ना झुलाऊ हो। झूला, हाँ, तो झूलना पड़े ना। हाँ, देखा यार, कैसे ना पड़े? हाँ यार, कहती हमारा सबके यार। नहीं यार, रंगदारी नहीं ना, रंगदारी नहीं ना, वो कहती है, तो हाँ, है। तो हमारे हिस्सा में झूलना डलवा, हम सब झूलब। और तोरे हिस्सा में कहाँ डालत है, हम अपने हिस्सा में डालत है। तू अपने कहती जा डारा। तू अपने हिस्सा के पेड़ ज्यादा गरमा जिन। बहुत सी मैं ऐसे करी है। ये अपने हिस्सा के पेड़ कटा लइया। काहे कटा लइया, चाहे जौन करे हो। झुलाइए ना लागत है, जानता है। कतई ना झुलाऊ। झूले ना ये मौजे बिल्कुल ना झूले दे। चला जी। हिस्सेदार हैं, हिस्सेदार के जगह तरह हैं। ज्यादा गरमाई है ना। समझा कि नहीं? चला फिर डावा। डारत तो हो। झुलना के बाद या झगड़ा ना करता जी, डावा। नाही, कह लिया, का करबा? नाही। कह लिया। हाँ, तो हम तो अपनी कहती डारत है, जा तो अपनी कहती तू डारा, बड़ा मन से तू हुआ, तोरी गाड़ी में दम है, तोरे न पल्ला न रस्सी कुछ हुआ है। हमरे डारी में डाला था, तोरी डारी में हिस्सा ना रहा नहीं। कैसे तो हमार हिस्सा एक कहती है, तो हिस्सा कहती है, जा लिया जा। ये अपन डार कटा लइया, अपन डार कटा लइया, चाहे जौन करे। अपन डार कटा लइया। हम अपनी कहती है डारब। हम सब झूलब यार। नहीं यार, ना झूला। ना झुलाओ। काहे का? ना झुलाओ। या देख, रंगदारी करता है यार। अब मूड खराब होता है। नहीं तो का करब्या? का कर लेब्या? यही डारब भइवा। ये रोक ना तो ऐसे रंगदारी करब्या तू? हाँ, ऐसे रंगदारी करब। झुलवा परे, यही पे झुलवा परे। मार सारी, मार सारी। मार, लग भाग पटरा, लग चल, लग चल। ए, लग जा। जान दे, जानता, हाँ। पकड़ एका। पकड़ ले भैया। पकड़। छोड़, एका इनका छोड़ दे। इनका देखब गुड़ियन के दिन। गुड़िया जौने हाथे मारे हा, वही हाथे जौना ना तोड़ दे देखा। अब वही देखा। अब वही का देखा, वही कानून इनाम मिले का है? हाँ, मिले। ना, इनाम ना मिले का, जा दे इनका, छोड़ दे, अब गुड़ियन के दिन इनसे निपटब हम, जा। जा, देख ले, चला जा। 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 चल बे, चल पटरा। चल बे, चल बे दोस्तवा, आवा चली। कहीं देखा। आवा। हाँ, उतार ले, उतार ले। नहीं जा दे। जा सारे मिलबे त बहुत मारा जाबे, बता दे भैया। चला। भैया। हाँ भैया, बोला। ई बतावा, इतना झंझट के हा, इतना मार करा है, पलवा चुराए ले गया, और मैं इतना गरियावत नहीं दवाई में है, और वहीं घरे सारे चले के बाद का हाल हुई? कह दे, हम माँ चोर और हैं, लिया लेकिन का करी?